का करत हो? या पानी अब लेके आई, दोपहर बीत गए तो। पिया, लाओ। पिया। पिया, पिया। लाग रहा था जब तीन टियम हुए, वो तीन टियम। यही खेते बारी मा परे रहा था परेशानी, डाय रात। और तोरे बारे कौनो काम नहीं ना। कौन काम है हियाँ? हैं? कौन काम है? खाली तू खेते में रहा, हैं? और कुछ करा, चार पैसा मिले, यही खेते में घर भर, यही खेती के गांड मारा। देखा भाई, जौन जे बात का है, वो साफ साफ बताओ, घुमा फिराए वाला बात हमरे समझ में नहीं घुमा होता। फिराए के बात का करे का है? तू डंडा ले लिहा, चल दिहा बुढ़वन के ने, बुढ़वा जौन खेती बारी के काम करत, हट्टे कट्टे नौजवान आउ लुखस पट्ठे यहाँ। अरे तो का हैं? साहब, बुढ़वा खाए जाना से का, हम सब खाए नहीं जानित तो का? बाहर निखर के नहीं कमा सकते, चूड़ी पहन लिया, बैठा घर में, हम जाई कमाई जाए। एक काम करा, हाँ, बताओ। हम आज जा बैग वैग तैयार करा, हम जाते ही परदेस है, सारे कमाब जाए, जा। जाब, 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 वही लाग रहा था। हरदम तोहरे वही रहा था। हम कहा था ही, हमका जौन है परदेस जाइन का है, तो जाए का है। हमारा बैग तैयार। ए, सुना। हाँ। जाया। हाँ। तो कमाया, नानी माई के केहू के पीछे पड़्या ना, और नहीं समझ लिया कि हमसे खराब तुमका मिले ना केहू। हाँ, जैसे पीली पीली सरसों फुलान वैसे ना तू फुलाए जाया। अरे तो हम कौन नानी माई से बतला जाए था? हाँ, वहाँ जाए तो बहुत छोहरी रहा थी, आगे पीछे लाग रहा थी। अच्छा जा, जा, घरे पे जा। जा, जा, करा था। कहाँ जाई? अरे भाई घास ए, वास। सुना, बैग लिया और सब तैयारी बना और तू जा परदेस और रुपया भेजा, हम हियाँ बैठ के आराम से खाई पी। खेत बारी कराओ। हम खेत बारी सब कराए लिया। ठीक है, जा बैग तैयार कर, हम चले जाब, जा। चला, ठीक है। जा, ले पानी ले जा। पनिया ना पीहा का? पी ली ना, पेट भर गा। जी खाए जाए एकदम परदेस, परदेस, परदेस। कहाँ चली? ए छोटकी, हाँ, का कहाँ बात? चली गए रहे तो? पानी दिए गए रहे। अरे कब से निहार रहे, खाना नहीं खाए हैं, बहुत भूख लागी है हमरे। चलो दिए ही। चली? हाँ। कहाँ गए हो पानी दिए? होगा गए होगा छोटको में? वही कहाँ छोटकू का? काम करत है नहीं हुआ? हाँ, करत है, आवत है भाई। आवत है? अच्छा, काहे? परदेस वरदेस कहीं भेज दीन जाए। अच्छा, परदेस जाएगा? हाँ। चला साथ तो कमाए तो जाए साथ, जो बढ़िया घूमा कर सीधा उधर। और का? चूल्हे में घुसे रहा थी। परदेस में सार नौकरिया कौन मिले? देखा नहीं कुकुरी के गुआ हवा के नौकरी मिले हुआ। अरे निकाल, निकाल, खनवा निकाल, हमका हियाँ खड़ी ना रहो कोई। निकारी तही, आवा निकाल, बैठा। बैठी रही। बहुत तेज भूख लागी कब से। चला, आई ना छुटकुला। बना। अरे तो यार घरे नहीं गए? कौन घरे पे? अरे तो यार तुका हमरे भीतरवा तुका बैठे के मिलत का यार? यहू घर आए, वहू घर आए। घर तो एक का यार। तुका का बहन के बीमारी तोहरे लागे अरे का? खाना खाई का बताओ था यार तुम? खाना तो खा लिया। कम से कम यार इतनी दूरी खड़े होवा कर यार, एकदम यहाँ लगे खड़े हो जाते यार, यार। तू काहे के इतना परेशान हा? अरे परेशान काहे ना होई, तोहरे वजह से अच्छा, परेशान। छोड़ सारे सब। ये कहाँ से पैदल जात तो? के? तोरे ने। आग लगा दी पूरे गाँव में। आग लगावे का जब भेजी ता ना, आज न जने, कल जने है। हाँ, रात होए, आँखी मींजत है, तना, तना छोड़िए, हाँ। हम तो कुछ काम है, खान जल्दी खा पी ली, छोड़िए। चला यार, छोड़ जाओ। ये के कारण से बहुत तैयार आया? हम आए हैं, तैयार है। अच्छा यार, परदेस में बता, नौकरी कहाँ मिले? कुकुरी गुबाव नौकरी ना मिले? अरे, बहुत नौकरी हो मिला, जा पहले परदेस जा, कमा देखा जाए। चल, अच्छा, ये हमारा बैग वैग उठा ला यार। हाँ। आज जा इनके परे जाना। कपड़ा वपड़ा भर दियो? कपड़ा वपड़ा सब तैयार करी के ही। अच्छा, हम जूता पहन ली, बस तैयार। पहन ली, हाँ। लावा हमार झोरा वोरा। ए, सुनो। का बात? ठीक ठाक से रहा। हाँ, हैं? हाँ। चल, बस। छुटकौना। अरे हाँ, वो बुलावा तार करो, चली जा। जा, मेहरारू बैग ले ली। ये मा, परोठा वरोठा सब रखा है, शरीर का ध्यान रख्या, हाँ। और हमरे ऊपर ध्यान रख्या, हैं? और हाँ। रो ना। अरे हम रोइत नहीं ना। हाँ। जा। चल भैया, आज परदेस। चल, चली गई। अरे सारे रोवत काहे बड़े परदेस जात है, का हुआ? या। रो ना, तू जा। और ना बंधुआ तू तो आपन रुमाल दे दी, पोंछे चले जा। रो जिन। अरे सारे वो समझावत क्या है तुम्हें? अरे सारे मारत का है? बस रो ना। चलो ठीक है, हम जाइत है घरे। और यही चले जाओ, हुआँ स्टेशन आगे है, ठीक? हाँ, ठीक बा। हाँ, हुआँ से गाड़ी पकड़ ले अपन बैटरी वाला, निकल जाए। जा, रो ना, जा। जा। अरे का बा, का बा भैया, का बा, काहे रोता? अरे अब हम का बताई, हमार मेहरारू परदेस पठवतिया। परदेस पठाई दी? अरे तो का भई, हम तो हन। अरे तो तोरे रहे से का होत है? अरे चला, हम तुमका बताइत है, आओ हमारे साथे आओ, चला। चलो, आओ, आओ। चलो, चलो। चला, रो ना, रो ना। ये बैठ जा, बैठ जा, यहीं आओ, बैठा, बताइए, आओ। हाँ। अरे रो ना, रो ना। तो भैया का भा, काहे में रोवत है, ये तो बताओ। अरे हम खेत रखावत रहिन। हाँ। हमार दादा कहिन जा खेत रखाया। हाँ। खेत रखावत रहिन। हाँ। तो मेहरुआ हमार कहे, "भैया गड़ऊ हियाँ खेतै रखइया, परदेस चले जा, कमाए आओ जाए के।" अरे जाए दिया, कह दे, कह दे, परदेस कमाए का। अरे, अरे। हम कुकुरी के गु बहावे के पड़ी हमका। अरे, हम तो हियाँ, हम टेंशन नहीं लिया, परदेस ना जा तू। तू का करिया? अरे, हम तो हियाँ तुमका रखबे। अरे, हम नहीं, हमार मेहरू कहीं कौनो के चक्कर में पड़ा ना। अरे, तू टेंशन नहीं लिया, तोका पैसा कौड़ी सब कुछ देबे हम। पैसा? हाँ, अरे, ला ना तू। अरे, ना रो। अरे, बच्चा, अच्छा, ना रुक जा, रो। हाँ, रुक जा, रुक जा। रावण। अच्छा, रो ना तू, यही रहा हमारे साथ है, ठीक है? हाँ। हाँ, यही रहा। यही खेतवा में रहेगा है का? नहीं, नहीं, हुआँ आवे चला, घर दुआर है, चला हुआँ। चला। चला। जय भगवान, काम बन गा। टेंशन नहीं लिया। इतना बढ़िया से बनाए रहे, ये में सरवा बांध बांध देवा सब तोड़ डाइस। भैया, भैया। हाँ। का करत हो? अरे यही सब देखत हा, सब हिल उल गया है, देखत हा। इतने दिन होइगा, न फोन आवा, न कौनो पता नहीं मिली। ठीक है? उन्हीं का है। छोटकौना का है? हाँ। फोन नहीं आवा? नहीं, फोन करते नहीं। का है, का सार नहीं। बहनी सार, हियाँ से परदेस कमाए गा है सार, कि मेहर लेके सार फोन ही करते को जब फेरा। से गए, तब से एक फोन नहीं आवा, ना कौनो पता मिली, ना केहू आवा, ना गा। ई सार परदेस कमाए गा है सार, कि दूसरे में है, तो कहता रखे सार हुआँ जाए की। अब ये का हम नहीं बता सकित कि दूसरा औरत रखे हैं कि नहीं न रखे। अच्छा रुक जा, हम सार जाए परदेस, हम देखी बताई सारे का। जा। चल ठीक है, चल तो हमारा तो ये रोटी वोटी बांध चली। चल, चला ठीक है, हम देखा आए तो है, उनका सारे लेके आऊ भाई, हाँ? लेके आयो हाँ, उनका, टेंशन ना लिया, टेंशन ना लिया। ठीक है। ओका सारे का मार मार के भूसा बना दे सारे का, तो इधर लगा हो सारे तो। ठीक है? ठीक। हम आओ, ठीक है? ठीक है। हाँ। अच्छा, हम का कही, हमार मेहरुआ जौन रही ससुरी कई बहुत खैंचड़ रही, इतना हमका कूटत रही, इतना कूटत रही। या सार हियाँ बैठा है। अरे, बकंडी, ए, उठ, उठ। कौन आ रही? कौन आई? क्यों नहीं, हम हियाँ आए रहे, यहीं नौकरी करी थे। नौकरी सारे का है, मैं साथ यहीं करता है तू, हैं? यहाँ इधर खड़े हो, इधर। काय हुआ जात है? हम नौकरी करी। सारे 4 साल हो गए, निकले 4 साल। तू सारे अबे हियाँ सारे एक एक लेके बैठे, हियाँ सारे का करता तू? हियाँ घास उचारी जात रही, हम देखत रही ना है। 4 साल सारे हियाँ उचारता घास तू बैठ के? अरे यार, 4 साल से नहीं उचारी था है। हैं? नौकरी करी थे हम हियाँ। काहे घास उचारे गए? घास उचारे के। तो सारे घर से भेजे को का घास उचारे गए हियाँ? अरे तो यार, चाहे नौकरी, चाहे जौन करी, चाहे घास उचारी, चाहे जौन करी यार, नौकरी, अरे नौकरी। मेहरारू सारे हुआँ चिल्लाती है तोहार। आखिर मेहरुआ तो भेजे से चिल्लाए के हुआँ, काम अपने मेहरुआ भेजे सारे तो वापस ना चाहिए, आए? बताओ। फिर एक काम करा। ऐसे का चुप चुप कैसे, हैं? अरे मलकिन यही हम आज। तो मलकिन ही का करें, ड्राइवर का मलकिन तो है। शांति से बोला यार, नौकरी से निकाल दिए हैं यार। ए, तू चल, धोए हैं, ढूंढा, चल सारी हियाँ से। अरे, तू छोड़ दिया नहीं, तोहे कंपनी जमा सही है भाई। ए, उनका कुछ ना कहे, समझा कि नहीं? नहीं, छोड़ दे। अरे, कहीं तू छोड़, जा देखा, छोड़। अरे, न जाए दे तो कहत है यार। ओके का हिम्मत के रोक ले रे? अरे यार, जैसे हम भगा दे, रोक ले हम। ई सार वही मेहंदरा होइगा सार एकदम से। चल सारे घरे। ए भैया, छोड़ दे, छोड़ दे। अरे हे, तू बाहर हो जा, तू बाहर हो जा। चल सारे, चल। अरे तू कहे तुम ना। अरे हम ना, हम एक साथ तो हाथ न लगाए, समझ ले। हम एक साथ ही जाओ। बकरंडी सार। जा, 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 जा। तो भाई, तो बताइए, हट, हट। चल, हट, चल।